माने तै जौन हवे, हम्मे अपने बस में करावे बदे ओझा के ले जाके 2000 रुपया दे दे है। वही कह रही है। आय? गऊ तू काम से, गऊ तू काम से। अब जीजो से चक्कर चलाउते रहू है, अब ओझा चक्कर ना है तोरी। ना, मम्मी। बिना मारे तू कौनो सुनबे नहीं करबू। बिना मारे सुनबू ना तू। ए, तो हमार किरिया बाटे, मारे। बिना मारे तो सुनबू ना, देश का भाई। बिना मारे ना सुनबू। ना। खड़ी हो तू। खड़ी हो, खड़ी हो, खड़ी हो। ना करबे, गलती ना करबे। अपने बस में करबे रे? नहीं। हाँ? नहीं। अपने बस में करबे? नहीं। कैसे गए तै? ओ घर बिलाव से वो कुकुरिया पता नहीं, नहीं, कैसे तोरे मन में आए कि तै हमें जौन अपने बस में करबे? सरऊ नहीं ते। माने एक्कौ साल अतरई ने, हर साल जब आलू के समय आई जाए, तो पहिले चपार खोद के अपन मेढ़ा बनाए लेही। ई ना कहीं कि अपने में से खोदी, हमरे में से खोद खोद बान्हे जात हन, बान्हे जात हन। एक ओरी हमार खेत जौन सरवा खाल होई गे। मूड बहुत खराब होई गे रहा, लेकिन छोड़ दे खाली बुढ़ापा समझ के। जा, देख लिए सरऊ, का थन देख लेते हैं, बताई। कहाँ गए रे? ये घरा में घुसरी रहा था, नाई के हाथ जवनो जाए खेत बारी देख ले, तै पानी लेके आओ। गवने के दुलहिन भई हइन, खाली वही घरे में घुसुरी रही, एक्को जौनो काम धंधा, दुनियन के मेहरारू आई गइन, देखत हइन आपन खेत कियारी, ए खाली का हो गवने के दुलहिन? हाँ? का भा? माने घरे में रहबू का जिंदगी भर? दुआर मुहार बटोरे झारे कहाँ? अरे दुआर मुहार बटोरत हऊ, खेतौ कियारी बा, उहौ झाँक लेवा करा, हैं? हमेशा घरे में घुसुरी रहबू। अबे कई दिन भा आए जौन हम चली जाई खेते में। हाँ, हाँ, सही, सही बात है भाई, कई दिन भा? अबे सरवा 3-4 साल खाली भा, 3-4 साल भा तय के जौन भाई कई दिन भा, माने जब 10-15 साल होए तब हुए, हाँ भाई, 10-15 महीने भा हो। पानी पी लो। 3 साल होइ तय के आए। नहीं। 3 साल होइए, 3 साल तक खाली जौनो घरे में घुसुरी है, और कुलिन के मेहरारू देख, साल ही भर बाद जौनो घरे में से निकल के फरसा खोद खोद एकदम जौनो बांध बांध देत हइन, दाड़ खेत खोद आवत हइन, अब तक खाली घुसुरी रहे। तो घुसुर। चाहता हम अब चली खेते कियारी करी? हाँ, करे के परे। घर में करी, बाहर में करी? हाँ, करे के परे। अच्छा। गुड़ा रे? कहाँ गुड़ बाटे? गुड़ खतम हो गया। गुड़ ना हो? कहाँ से रहे गुड़? जब तू खुदे डाइन है, चापे जात है, घरे में घुसरे, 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 घुसरे। एक दिन यहाँ मना कर दिया, "इतना मीठा जिन खो, जौनी दिन सुअर होए, वो दिन पता चले।" अबे परसों 1 किलो गुड़ लिया है, गुड़े कुछ बनबो ना करा, गुड़ ते खाए खतम कर दे है। तू ही तो दिन भर में 10 दाई मांगत है। हाँ, 10 दाई नाई मांगत है भगवान, दिन भर में तीन चार दाई मांगत है। और परसों लियाए तो कितना जौन है कि 1 किलो गुड़ खाई गए हम। अच्छा, पानी पी ले कहत है। ए। कहत है, हमार पैलवा टूट के बाटे, अगर ओका बनवा देता तो बढ़िया करता। का देखत है? पायल टूटी है? हैं? ले, पनियो नाई पिए पाए सरवा हो। नहीं, पी ले, पी ले। पनियो नाई पिए पाए, तब तक जौन हो सुनाए देहेस। ये बताओ, कै दिन भरा पायल खरीदे? 2 महीना। हैं? 2 महीना। अरे, जब तू 2 महीना में पायल तोड़बू, हैं, तो कितना समय लागे घर तोड़े में देवता? 3 साल बतावत है, 3 साल में एको ईंटा तो गिरी नहीं अबे तक। 3 साल में तो हूँच के मारा भाई फाट जाए। हर 2 महीना में पायल तोड़ देते, कभौ काने में तोड़ देते, सरवा हम बर्बाद हो जाते एकरे पीछे। देखता काने, कहाँ पहिने बाटी मार बतियात है। पहिने ना है, बनवा देता। इतना मोट पायल रहा रे, हैं? बज के टूट गए। बताई ना, ओ, सुन, उ जीजा के बच्चे कानून से बर्थडे बाटे, तो फिर जाए के बाटे। अगर तू बनवा देबा तो पहन के जाब, नहीं तोहरे न बेइज्जती होए, कहीं कि हाँ देखा फलाना बा बिना पहले का आई बाटे, जाना। माने बर्थडे में जाबे? हाँ? ले, अबे तक तो पहले ही तोड़े रही। झटका लगा के एकरे बाद जौन हो, अब यहाँ जीजा के झटका लागत? झटका नहीं लागत है, हैं? अरे तू पायल तोड़ दू, 10,000 के पायल सरवा, 2 महीना भरा, 2 महीना तना मोट पायल जौन तोड़ देत। जोड़वावे के बा, ओके बस जोड़वावे के बा, नया न लेबै। नया न लेबे ना? नहीं, ओकर बस जोड़वावे। हाँ, चल ठीक बा। अभी बता। हाँ। केथा बदे जाबे? उ बच्ची के बर्थडे पड़ा बाटे, जीजा कह रहन कि 2 दिन पहिले चली आओ, तुम्हें संभारे के बाटे। बच्चे के बर्थडे पर अब जीजा कहे हैं, जीजा घोड़ा के सार पुजरब कहे हैं, त माने तोहरे बच्चे के जौन बर्थडे बा, तू न जाबू त न होई पाए? कैसे होए? हम नहीं तो करब धरब कुल। नहीं, तोही त करबू जाए, तोही केक कटबू। नहीं, जैसे खाना पीना बने के रहे, तनी इधर उधर मन मेहमान नहीं है, तो तू हमार बनवाए दे, साड़ी कपड़ा मान लो बटवे के, ब्लाउज सियाई लेब, चल, चल। हमें कुल पता बा। जब जानता है तब कब को आवत है? फंसी है तै, फंसी है मोटका सारे से, फंसी है। और गुल्ला जब तक तै लेबे तब तक मनबे न। देखा, फंसी है। अगर हम प्यार से बोलत है तो एकर मतलब ई नहीं ना कि तू कुछ भी बोल देबा, जाना। का प्यार से बोलत है? हैं? केथा बदे जाबे? हर साल बर्थडे मनावे। भैया के बर्थडे बाटे, एक मारी जाते, नहीं तो हमके कौनो शौक लगी भैया ना, तो अपने हम का कहे? का कहे मैं तेरे? हैं? कैसन तू लांछन लगावता हमरे ऊपर? हम लांछन बहन से अपने फंसी है? नहीं तो हमेशा जब देखा है, माने और क्यों बतियाओ, तू देखे, तू देखे ना, जब माँ बहनी बच्चिया लेके आए रहा ना, तो और बहुत क्या? ओकरे कंधा फाड़ दे बतियात रहा, उ तो समय रहते हम छोड़ाई दिए, नहीं तो वही लागे काम कर दिए और क्या होता। बतियाए बदे ना आए, जब देखा हुआ जीजा, हाँ जीजा, तेल ओल लगाया, नहा धोआ कि नहीं आए? हाँ नहीं, जीजा, तो जाई का ना चल। एक ही तमाचा माहे चक्कर आए, बताई देत है। अगर कर कराबू हमसे ते। एक बात और, अगर भाई हम ना निक लागत होई, तो खुल के बताई दे। रहू अपने जीजा के साथे मजा मार। देखा, फालतू बोला जिन, अगर फालतू बोलो तो बहुत बुरा हो जाए, समझे कि नहीं? फालतू बोलत है? हाँ, फालतू बोलत है। नहीं, हम सही बोलत है। नहीं, का तू देखे आ, का देखे आ, रंग यार, मतलब बोले जाता है, फंसी है, लटकी है, हे है, वो है। ना देखे रहे? का देखे आ? हैं, देखे का है। देखे आ, ये बगी ना बहुत का, नहीं आता है, के का देखे है? का? रोजे देखत है। का देखत है? रोज ते अपने जीजा दोनों फोने फंसी है, लगी है, बतियावत है। नहीं, नंदोई से बतियाई, नंदोई से बतियाई, तब कहबा कि हमरे बहिनी घर तोड़त है। अरे, कौन जरूरी बतियावे की? आज बतियाई ले, का दिक्कत होई? अरे, अपने बहिनिया से तो बतिया हाँ, देखा, सकत है। ज्यादा बहसबाजी मत करे, जाए पायल बनाओ, चले बाटे। ना बनवाई, ना जाई देब, ना बनवाई, ना जाई देब। जा और एक बात भाई, सुन ले, फोन लगावत ही लागे सरऊ के। क्या फोन लगाओ बे? यही लागे फोन लगाई, हाँ, नहीं, आज हम मोबाइल बताई बिगड़ गई बाटे। यही लागे फोन लगाई के आज इन्हें समझाई देई थे हम। का समझाई देबा, बतियाता है। दे मोबाइल। ना दे मोबाइल। मोबाइल दे दे। काहे ना मोबाइल? कहा तो हमसे ज्यादा बकचोदी मत कर। भाई जवन हमने कहाँ देबू मोबाइल? फाटे चालू कर दे, इसके लगावत है, तारी कुछ नहीं कह दे। फटा बाटे के एकदम हो जाए बतियाता है। आज नहीं ठंडवा दे। हाँ, ठंडवा। अगर हमरे जीजा कुछ बोल दिए ना, तो फिर जाने तो कपार का हम पूरा बार बीन लेब। देख का कही थे भाई। का कहबे कर? हेलो। हेलो। हाँ जीजा, प्रणाम। अरे, खुश रहा सड़ुआइन हमार करेजा। कहाँ रहू हो? बिगड़ के रहू का एकदम? भुला ना रहू, इतना कहा था कि बर्थडे में आए बदे इनसे कहा था, तो ये मार चिचियात हन, बहुत काइया इंसान है। अरे, उनकर त आदत मेवर हबई करा। आए जाबू बर्थडे में, त ही बहाने तोहरा जुआन हाँ, हाँ, जुआन मान हो जाए भाई, तैयार है, सर्विसिंग बदे तैयार हाँ, है। तैयार है, जाए बदे का, का करबे, तू तो हार फाटत है, भेजता काहे नहीं? हाँ, हाँ। अबले का थे वैसे ना, वैसे समझे थे, पूछ ला ना, पूछ ला ना, नहीं, नहीं, हेलो। पूछ ला। छिनार समझे, हाँ? गाड़ू भाई जयराम। अरे, गाड़ू भाई जयराम, जयराम, और सालू भाई, का हाल चाल बा? एकदम ठीक है बा, अपन बतावा। अपना ठीक है बा, अरे, सड़ुआइनिया आवत तो के आवत, तनिका ओकर जुआन मान होई के, हमहू जब वही बीमार रहे, तबे जाए रही। एकरे बाद तब कौनो यात्रा ही यात्रा ना अरे, इनके नताई उताई से कौनो मतलब ना, सिर्फ बहिनी से मतलब बा और केहू से नहीं। बताई, रुक जा। का बताई कहा थे, साढ़ू भाई? हाँ। त हम त कहा थे जौन हम एक दिन लिया के चलाई जौन हो, माला वाला ले आए, सिंदूर उंदूर, इहू टिक टाक के जौन हो, इहू बियाहवा कर लेता ठीक रहा। काहे, तू अपने बहिनी के रखबा का? हाँ? ए साढ़ू भाई। हाँ। ऐसन कौनो बात ना यार, मान ले छोट सढ़ुआइन, दुलरुआ सढ़ुआइन, मान लो कौनो इच्छा ही कह दिए, मान सम्मान ओकर हम पूर कह दिए, तो में कौन रसिया गुस्साई वाली बात है? नहीं, जैसे कहा था भाई, अगर ज्यादा बोलावे लायक हो, झंझटे खत्म कर दे, बियाह कराई दे, अपन जौन लेके राज काज करा। ना, ऐसन बात ना है साढ़ू भाई, लेकिन एक बात है साढ़ू भाई, का खिया है यार सढ़ुआइनिया के, एकदम गदराई के देखा था एक दिनवा, देखे फोटो वोटो वीडियो में भेजे रही, एकदम गलवा अलवा फूला बा, सिनवा उनवा एकदम बहरिया है कि देखे में बड़ी लालच बरता है। चुम्मा, अच्छा, ए जीजा। चुम्मा लेके मन करत ना? चुम्मा लेके ना बा, साढ़ू भाई अंदर के बात तुमसे का बतिया, ए साढ़ू भाई। हाँ, हाँ जीजा, कहा था ज्यादा ही बोल देता, गजब बतिया। हाँ, हाँ भाई, पोलिया खुल जात है मुँह से। हैं? अरे, अब का के बाद दिन मिले हो, अपने बर्बाद होत ना, तू कब बतइबे? बहाने आवा। और ए सढ़ुआइन। हाँ। कौनो भी हाल में बर्थडे के बहाने तू चली आवा और जान ला कि अब एकदम मैं तोहे देखे भी तो हाथ खोहरान जा। हम आए जीजा, कुछ भी हो जाए, चाहे जमीन फाट जाए, चाहे आसमान फाट जाए, ओसे हमसे मतलब ना, चाहे हमारा डिवोर्स ही हो जाए, लेकिन हम आइब अपने बेटवा के बर्थडे में। कुल फाट गया चले, लेकिन तोहार फाटे न पा। ओकर टेंशन मत लीजिए जीजा, हम बतिया थे तो कर कछरिया फाटत रहत है। हेलो साढ़ू भाई। अरे हाँ साढ़ू भाई। एक्खे लाठी खरीदे, ओमन खूब चौचक तेल ओल लगाए जाना लठिया में। अरे हाँ, बात ही सुना, हम लोग भैंसिया जौन चरावत रहे ना। हाँ, पहले हमार बतिया सुन ले। त जैसे लठिया खरीदे, जौन बेचे रहा ना, उ कहा जौन हो केहू के निहुराए के पहले एकर जौन हो स्वागत कर दे, बस बहुत मजबूत हो जाए। अच्छा, तो है लठिया जीजा। ना, लठिया लेके आए जाना, तो पहले सोचा था तोहई स्वागत कर दे। जा, हमरो वैसे ही होत जैसे तोहरे होत है। हाँ, सरऊ, तोहार घोड़ा ए, जीजा, रखा था, यो फोन रखा था, इनका बउरा गया है। मेंटल हॉस्पिटल में भेजे एक बार हो। ए, तोहरी, तू जवान हो, ए। ना, तू जवान हो। अरे, मम्मी, लागत है। अरे हो, हाँ, अरे, हम का करे, हम का करे, पैसा खर्चा कुछ नहीं करे। नहीं करे है? का करे? हाँ, करे नहीं है? कैसे सरवाई, कैसे बोलत है? तू का डरवत है? कैसे बोलत है? तई मौका दे, चढ़ाए है जौन हुए तब ने? हैं? बहुत खतरनाक आदमी है। मालूम बा। बताए देत है, इतना खतरनाक आदमी है ना, तोहे एक कोर के छोड़ब ना हम। ऊ मार मारब, ऊ मार मारब ना। 3 साल में तो नहीं मारा, बहुत मार मारे वाला बा। अब देखा कैसे बोलत, कैसे बोलत है, कैसे बोलत है, कैसे? हैं? मैं जाग बकताऊ। जात है। बनवाए दा। वैसे ही रहता है, वैसे ही रसरी बांध ले, रसरी। हाँ, एक बात सुन ले, पहले जाई जरूरी काम एके करे, एकरे बाद तोर जौन है विधि बतावत, बनावत है। एनहू घोड़ा के सार का आज हम विधि बनाए के रहब, एनहू घोड़ा के सार के विधि बनाइब हम। जात है हमें काम बा, पहले एके आई भाई, भाई आवत है। हाँ, तो पहलवा ले जाता न। साईं पागल इंसान है, पायल वाला हमार बनवाइए ने। एक काम करी, बिलौजी दे दी, नहीं बिना बिलौजी एक हमें जाए के होए। भाड़ में जा, जा आप तो चाहे जवन हो जाए। ए बहिनी, का बात करत हऊ? अबे परसों ये बनवाए काने मके, अब अगले हफ्ता हारो बनवाइब। त और का, अब पहिले ज्यादा खुश रही थे। पहिले तो रोवत गावत रहे, हमेशा देखत रहू कैसे कैसे होत रहा। अरे का पतरका दीदी, कहाँ जात बाटू छमक छमक करत के? का छमक छमक जात रहे, ओ जात रहे ब्लाउज सियावे। अच्छा, ब्लाउज सियावे जात रहू है? ब्लाउजो त हमहू सीत है, दई त हमहिन सी दी। सही तू ब्लाउज सियत हुआ? हाँ, हम सीत है। इही बाटे गाँव में केहू सियत ना रहे, लेकिन तहार सी देबे। हमें मालूम होते ना तो हम तोहका और ब्लाउज लिया के दी होती, मार तो मजे से सियाई गई, ये रहा हमके जाई सियाई ले, लेकिन तू सियत हो सी दे। हाँ, सी देबे। करे हे छोटकी, हे कनो में तोर सोने का है का? अरे का बहिनी, का बतलात हो? सोने के नाई का गिलटे खाई? अबे परसों ये बनवाए 55,000 के। अरे राम। और तो और अगले हफ्ता सोने क हार लेबे 1.5 लाख के। 1.5 लाख के सोने के हार? और का? तोहार भतार ठीक है, तोहका सोना मोना देवावत है, नेखे हमार बाटे, आवतई देरी ना एकदम कुकुरे ने कटे लड़े, ऊपर से लगे कुहनी आवई हमें। ए बहिनी, दइहे न त केहू लगिहे का? जैसे कही थे वैसे करत हन। जैसे तू बताओ तो कहनी आवत ना, वैसे हमरो भतार बहुत मारत रहा, गरियावत रहा। उ तो हम के उपाय लगाए तब जाके ऐसे करत हन। हे, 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 छोटकी, कौन उपाय लगाया जौन कारण से तोर बतिये कुल माने लागन? हमहू बता देते, कम से कम हमरो भतरा सही हो जाते, हमका माने जाने लगते। एक जने रहन ना, उन्हीं बताएन आए हम एके ओझा हन, उन्हीं के लगे चली जा। उन्हें 2000 रुपया दे, पता न काउ करेन जादू मंतर, तब से उन हमरे बस में होइगे बाटेन। तब से जवन कही त कुल करत हन, जवन मांगी त तवन लिया के देत हन। जैसे हमहू अगर करवा दिए त हमरो आदमी हमरे बस में हो जइहें। और का दीदी, होइ जइहें एकदम। तो एक काम कर, तू ही रहा, हम 2000 रुपये भन्न से जाते, भन्न से दौड़ते लेके आवे, बस हमरे आदमी के हमरे बस में करवाए दे। अरे करवाए देब दीदी, जा तू लेके आवा, टेंशन जिन ले। हाँ, यहीं रहो, ब्लाउजो तू स्कूल सियो, बस हमरे आदमी सही करवा दे, तू हमरे बस में हो जाते। हे बहिनी, यहीं बैठी रहू ना। हाँ, ठीक बा, जा। ठीक है, ठीक। जल्दी आइब। हाँ, जल्दी से आऊ। अरे बप्पा रे बप्पा, ओकर बतिया सुन के त हमरे हार्ट अटैक आई जाए। बतावला, ओकर आदमी 50,000 के काने मा के और 1.5 लाख रुपये के हार देवावता। कौनो बात नाहीं, हमहू अपने आदमी के बस में करवाए के बाद हमहू ले सकीत है। बहुत बहुत धन्यवाद छोटकी कि तैं हमके बताइ दिहे कि हाँ ऐसे कइले। बहुत तू हमका नचाए बाटा ना, बस एक दाईं तू हमरे बस में होइ जा ना, फिर तोहका कूचब। जैसे जैसे नचाए हा ना, वैसे वैसे नचाइब। पहिला नंबर तो हाँ, शॉपिंग करबई, आ दूसरी बात, खटाइब तोहका, बर्तन मजवाइब, झाड़ू लगवाइब, पोछा, ऊपर से खाना बनवाइब, और कहि देब उहीं खड़ा रहो तो उहीं खड़ा रहो, उहाँ से हटै के नाई ने, ई करवाइबई। और का कहत रहा? हाँ, तोहका अपने लगे ना सोवै ने देब, बैठै ने देबई। तू कौने फिराक में बाटा? तोहका बस एक दाईं अपने बस में करवाइ ली, 2000 लागे ना, 2000 जुआ खेल जाब, लेकिन तोहका अपने बस में कई के रहबई। और कहत रहा जीजा के इहाँ न जाए देब। तू का बच्ची, तोहर बाप अब लियाए के जइहें। हम इहाँ बड़बड़ात है, फालतू के लेट होइ जाए, पहिले हम एका काम करवाइ ली। अरे बापा रे बापा। हले बहिनी, पूरा 2000 से कुछ रुपये ज्यादा ही बाटे जानू। हाँ, तो हमें जिन दा, लेहे रहा चला। सही बताइ दी, तू हमार देवरान ना, हमार जेठान बन के उतरी बाटू। हाँ, ठीक बाटे, बस ये चला। हमार काम कराई दे। और अगर लेट होई न बहिनी, हमार आदमी ना अंदर डाल दे। अब कहाँ डाले, एका ना बताई। चला, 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 चला। फिर वह नौटंकी करे लगे यार, ना ठीक लागत। माने हम पूछे तोसे ही बाबा, उ कहते ओसे पूछ ले। चला ठीक है, पूछत है। का बे? का दिक्कत है? हाँ, बताओ, बताओ। सोझे के मनई है ही नहीं है तै। सही बात है? ठीक। कहत ही बाबा, जैसे मनइये मोबाइलिया से बतियात हन, वैसे तोहूँ बतियात का? बाते में लात जिन डाला, ठीक है? हाँ, अंगूरी जिन करा, जौन हम काम करत ही, ओके जौन हम करे दे, जौन बतावत ही, ओके सुना। ए, नहीं, दिक्कत का है? हमें ना मालूम। हम बतावत है। ए, नहीं, दिक्कत यही है, एक दिन ये भूखान रहीन है, बहुत चौचक भूखान रहीन है, इनकर जौन एकदम पेट करवत रहा, कर, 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 कर करत रहा भूख नाते, और भाग के गइन, भात रखा रहा, भात, और उ भात पहिले जौन बिलार चाटे रही, और बिलार जवन चाटे रही ने, उ मूस खाई के रही, और जवन मूस खाए रही ने, उ मूस सरवा जहर खाए रहा, जहर, जहर खाए रहा मूस, और मूसे खाए बिलार, बिलार चाटे भात। एने होई फूड पॉइजन। फूड पॉइजन होई गया हुए। ए जवन हउ ने, धाय धाय जवन ऐसे सोहरावत है ना, मूस वाला, जैसे देखे होबा, मुसवा ऐसे ऐसे करत है ना, हाँ, ने? हाँ। बिलरिया ऐसे ऐसे करत है ना, हाँ, बाबा। और जवन चक्कर आवत है, उनकरे पॉइजन के वजह से, इनकरे पेट में पड़ा बाटे पॉइजन, ओके जवन हो जाए निकलवावा। तो बड़ा डॉक्टर से मिली? नहीं, छोट डॉक्टर से कौनो ले ले, जुलाब के गोली देही, पेट साफ होए वाली बस, और कुछ ले के बा नाई। मतलब ऊपरी बाधा कुछ ना? ऊपरी बाधा कुछ ना, एकदम कुछ है ही ना है। बाबा। हाँ, चला। त बाबा हमसे अब निकली तब? का हमार गोड़ दबइबा का यहाँ बैठ के? और जब भाई कुछ है ही ना हो, कथा तोसे दान दक्षिणा ले, जब कुछ ना हो, चला। चला, चक्कर तो ना आवत ना? का दिक्कत है? दिक्कत यही है ना बाबा, वो मैं जिससे प्यार करती हूँ, मेरा बॉयफ्रेंड, वो मुझसे प्यार करते हैं कि नहीं, मुझसे शादी करेंगे कि नहीं, वही पता करनी है। तो माने बातचीत ना होते? होता है, बट उनके बिहेवियर से ऐसा लगता है कि वो मुझसे शादी नहीं करना चाहता। ओ। दोनों हाथे से उन्हें पकड़ा नेबू ही। अपने बॉयफ्रेंड के, एक मिनट, खोला। अपने बॉयफ्रेंड के नाम ले। बोला। हाँ, तू जहाँ है, तू जहाँ है, तेरी सच्चाई, तेरी सच्चाई इस नींबू में आ जाए। इस नींबू में आ जाए। हाँ। भोली बाबा तनी बेर से, हे काली माई, जय काली कलकत्ते वाली, तनी बेर तेरे वचन जय खड़ी जीव झड़ सच्चाई जाना। ठीक, ठीक, बाकी पता कर लेते हैं। दोहाई दी है बाबा, एतनी बेर से देखा, एकर बॉयफ्रेंड का करत बाटे। मेहर रखे बाटई कौनो का करत बाटई। तत्काल तुरंत बताई। सही बात है, सही बात है ना? ठीक, हाँ, ठीक, ठीक, नंबर सही हो ना? ठीक। कौन सा नंबर बाबा? तोहार बॉयफ्रेंड ना एक लड़की के साथे चक्कर चलावत है, चक्कर ही नहीं, बेड वाला काम करत है, ओसे बियाह करे वाला बा। लड़किया बड़ी अमीर बा, और सरवा ओकरे चक्कर पड़ा बा, बियाह कइके ओकर धन दौलत हथियावे बदे। तो बाबा, आप ना कुछ ऐसा करिए कि वो मेरे बस में हो जाए। नहीं होगा, उसके लिए पैसा लगेगा। पैसा तो नहीं है मेरे पास। हाँ, जब होगा तब आ जाना, कर देंगे। एक फूंक मारब खच देनी जौन हमने, आज फट से नहीं तोहरे लगे गिरे तुरंतै। बिना पैसा के नहीं हो सकता। ना, बिना पैसा, अरे भाई, अब जौनो पैसा लागे, पैसवा धीरे धीरे ट्रांसफर होए और सर सामान लागे, बड़ा काम हो ना, खींच के तोहरे लगे पटकई वाला। पैसा लेके आऊ, कह दे भाई। ठीक है बाबा। ठीक बा ना? अला हाँ। और ये जौन फूल ले जा, ई फूले पर अपने बॉयफ्रेंड के नाम लिख के, सस्ता काम बतावत है, बॉयफ्रेंड के नाम लिख के जौन हुए ना, एक लोटा पानी में के डाल के, चम्मच डाल के चलाए दू, ठीक बा ना? ले जाके तो खेते कियारी में गिराए दू और बोल दू, "मेरा बॉयफ्रेंड जिसके साथ चक्कर चला रहा है, उसका संबंध टूट जाए, संपर्क सूत्र खत्म हो जाए, मेरे पास चला आए।" ठीक? अगर न आए तब पैसा लेके आओ, बुलाई दी। ठीक है बाबा। हाँ। बाबा प्रणाम। प्रणाम बाबा। मस्त रहा। प्रणाम बाबा। मस्त रहा। उ कहत रहे ना बाबा, इनका तनी देख लेता ना। देख ले। अरे उ मतलब नाई बाटइ, इनकर गाड़ी रुक गई बाटइ। गाड़ी? हाँ, उहे सही करे के बा। कौन गाड़ी है, दू चक्का, चार चक्का? नाही, उ हमार आदमी है ना, हमरे कहना में नाई बाटइ। हमके इतना मारत पीटत गरियावत आहे ना कि हमार खाब दुश्वार हो तो का चाहत हऊ, हमें मारे गरियावे सर? नाही, नाही, इनके आदमी के इनके बस में कई दा। हाँ। अच्छा। हाँ, जैसे आप हमार कमो के रहा, हमार गाड़ी रुकी रही चले लाग, वैसे नहु कई दा। हाँ, हाँ। हमें देखा कौनो चीज पता ना रहत, केकर काम कैसे करे है, कैसे ना करे है, पता ना तोहार काम कैसे करे रहे, कैसे ना करे रहे है। अरे हे महाराज, ऐसे जिन कहा, हम बहुत दुखियारी है। माने चाहत का हो, साफ साफ ही बतावा, हमें जौन होगा लोटा में पेरा जिन। हम चाहत है ना, हमार आदमी हमार कहना माने ही हमार। माने तहार आदमी तोरे बस में होइ जाए। हाँ, ठीक? जैसे कही वैसे करें, जैसे बोली, जहाँ बोली बैठे के वहीं बैठ जाए। पैसा लागे 2000। हाँ, हम ले आई है। हाँ, लियावा, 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 लियावा। अरे, पैसे के बात नहीं है, हमें ये पहले बताई दिए रही हैं। 2000 बल्कि 100 रुपये ज्यादा ही ले आई है। कमाओ, कई दे बस। करत है, करत है, तुरंत। यही फूल पकड़ा, यही पकड़ा। अपने आदमी के नाम ले ले। अपने आदमी के नाम ले ले मन में। ले ले। हाँ। तो है डीबा बतनी बस देखा जौन हो गई, कहीं जौन है, कहीं सर, हाँ, ठीक। ओके जौन हो एकदम माथे पे चढ़ाए दे, ओकरे माथे पे चढ़ाए दे, माथे पे चढ़ जा। एकरे बाद जौन हो मत तो मार के एकरे मत में कह दे, जौन कहे तवन सुने। हाँ, हाँ। हट, हट। यार दे। अरे, हला, रख दो, रख दो। ऐसन कह देना कि हम करत है, शांति से बैठी रहे। तू चुप रहा, करत है। दुहाई तनी बेर से डी बाबा, दुहाई चौरा माई, दुहाई चौरा माई। नहीं, पाप ना है, घर बसाए वाला काम है, जब एके मारत है, हाँ। मारत गरियावत है, एकर कहा ना मानत, बिहान मार दे, सारा हाथ गोड़ टूट जाए, मुंह से फोड़ दे, निकुरस खून गिरे लगे, तो का होए? हैं? हैं? ज्यादा कुछ ना करे, खाली एकरे बस में करे क्या? सही से रहाई, दुई पैसा दे, हाँ। कमाई खियावे। हाँ, हाँ। हैं? हैं? कह दे, कह दे। हाँ, ठीक। हला, ई देखा गुड़ है, ठीक बा? हाँ। ना, इहिम डाल के तोहे देत हई हम। अच्छा। ई जवन बाटे नेबुआ, नेबुआ फूल घरे ले जाए के ना, हाँ। अपने आदमी के नाम लेके पानी में डाल के, ठीक ना, ले जाए कौनो खेत में गिराई दहू, कह दू हमरे बस में है जो। हमरे बस में है। बस में होई जो। और ई जवन गुड़ हउए, अपना जिन खाऊ। नहीं। अपने आदमी खियाए के पानी पियाए दू एकदम प्रेम से। ठीक बा ना? तोरे बस में हो जाए। पकड़ा। हो जाइए ना बाबा एकदम से अब सही रे। तोहार बहन कि नाहीं बहन? अरे बाबा, तहार बहुत बहुत कृपा बाटे ना, आज हमार कहा कुल करत हन। देखा, हमें काने में बनवाए दिए बाटेन। अच्छा ठीक बा, अगर ज्यादा कहा करे जौन हो, ते का कि हमें सिकड़ी ले बनवाई दू, का दिक्कत बा? एकदम बाबा। ठीक बा ना? खाली अपन कृपा बनाए रही। चला, चला, चला। तब जाई? हाँ, चला। ठीक, चला। ठीक महाराज, चलते ना। हाँ, चला, चला, चला। प्रणाम। पा लगी। मस्त रात जाए। चला दीदी। हो जाए अब? हाँ, हो जाए, चला। अगड़म बाईस छुआछूत, कुकुरे के लेड़ी बितकुइया के मूत। अगड़म बाईस छुआछूत, कुकुरे के लेड़ी बितकुइया के मूत। अरे सरवा का बताई। का हो? आ गया? हाँ, आई गे, आई गे, तार कचुम्मड़ निचारे, जाए के राह में खतौनी जौन देखे बदे ना, वही बदे चला गए छोड़ के। अब तोहे हुरकुचो जौन बहुत बोलत रहू तू अपने जीजा बदे ना, जीजा ही लइहीं तोहे। पानी ले आई? पानी पीबा? अच्छा, रह जा, हम ले आवत हई। मैं लगा सुधरी गई क्या? नहीं सुधरी नहीं आई, सोचा जौन हो गया, हम गुस्सा के मारे यहीं मरी ही, ये बदे जौन हो पहले से पानी न दाना लेके दौड़े थे। ए सरवा, चकबंदी का चालू भई, नौटंका एकदम भा बाटे। अब जौन हउए, पहले पैसा जमा करा, तब जाए काम होए। नेकपाल साहब ने एहर ओहर कइ दिहन जौन हउए। हला, पानी। हला, हे, गुड़ा खाए पानी पिए। गुड़? गुड़ा त खतम होइ गया रहा ना रे? हाँ, खतम हो गया रहा, निचवा गिरा रहा, तो उठाए के रखे रहो, तो वही दिए। निचवा गिरा रहा, वो उठाए के लियावत है? मतलब, डेब्बवा में निचवा दबा रहा, तो वही निकाल के ले आए हैं। खाइल, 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 पानी पी ले। मैं लागत जौन चोराई के रखे रही अपना बदे। अरे जब नहीं। लात ओत खाए से ना एकर दिमाग ठिकाने आए, जौन खाए बदे रखे रही वही लेके आई। खा, खा पहले खा तू। ठीक बा? वो दिनवा जौन गुड़ा खाए रहे, वो दूसरे हिसाब का रहे, गुड़ा दूसरे हिसाब का लागत है। दिनार होई गे बा, दिनार होई गे बा। ते अपने जीजा के लिए छिनार होत है और गुड़ सार दिनार होत है। बस थोड़ी देर और। का भयो? साफ सूंघ ले, एकदम कुछ बोलते ही नहीं है। देख जौन हउए, जैसे अब वही पानी दाना लेके दौड़ी है ना, ऐसे पानी दाना लेके दौड़ा कर। अगर ऐसे पानी दाना लेके दौड़बे, जौन कहब ओके सुनबे, त हम्मे जौन का हमार गई बाटे कि हम तैके जौन बिगड़ब, तैके कुछ कहब। थोड़ देर और, थोड़ देर और। हमें का पड़ी हो जौन तैके ऐसन कुछ कहबे? त कौनो से खराब है, कौनो से का है, जौन त खुदे एकदम जौन सुंदर है, फर्स्ट क्लास। लेकिन ते खाली ढंग से रहते ना, ते ढंग से रहू ना, त जवन कहू ना तवन कह देई तहके बदे। ते खाली अपने जीजा के लेके जौन उड़ी रहत है। अच्छा, हाँ। का भाई? पहलवा? हाँ? हाँ, का कहत रहे? पहलवा? हाँ। पहलवा भाई, पैसा कौड़ी ना है, पैसा कौड़ी जौन हो जाए, जोड़वाए देबे, ठीक बा? और हाँ, ओ, अब ऐसे जैसे है, ऐसे रहा कर, और तनी ऊ पर्स में पैसा रखे लिया, तो फट से ते पैसा लिया, फट से जाए वहाँ नेकपाल के यहाँ जौन हो गए, और ओके मालिया तो लगवावे बाटे, कहन जौन पैसा लिया बा, तहार खेतवा जौन तो तोहरे लगा कह दे, नहीं कट चला जाए दूर, वहाँ काम गड़बड़ाई जाए। लिया, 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 फट से लिया। हाँ, ठीक है। कहाँ, मतलब, चला होए? चला होए? हाँ, जैसे नहीं, कहे नेकपाल ने, कहा जौन हो 2000 रुपये दे दे, एकरे बाद तहार खेतवा जौन है उठाए के तोहरे घरा के लगा कइ देई। हे ही अपन जौन खेतवा मंगाई लेबै। हाँ, हाँ, ले, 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 चल, हाँ, चल, चल, ठीक है, ले ले। जल्दी लिया, जल्दी लिया। तो आराम कइल थोड़ी देर, ओकरे बाद। ना, आराम ना करे, पहले काम कइ ले, तब बाद में आराम करब। चल, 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 कुछ ज्यादा ही सुधर गया जौन मार फार खाए के बाद। जो, जो, लिया, लिया। अरे रुका ना, थोड़ी देर में लिया, मतलब ले तो का दिक्कत बाटे? आराम कइ ले, थोड़ खाए। मन करत का? सुते के मन करत है? हैं? मन ना करत फिर जौन होई गए ना, इतना प्यार जौन कइ दे, बाद प्यार, जो लिया फटदनी पहले काम कइ ले। हमारे पैसा नहीं बदे ते। तनखी तोहे कुछ होत नाई ने? अरे होए का हम, का होए? हैं? फंसा दिए इसका आराम से। तनखी जौन आवे, माने प्यार कइ ले, तो बैठा जौन आवे, लपेट जिन, अब जवन करे को राती करे, जैसे कहबे वैसे करो, पहले पैसा लिया, फरसनी जाई जौन हम जाई बा। वो पैसा दरअसल ना, बाद में ले लिए, का जरूरी का? माने काम हम्मे जौन अब वहीं बा, यही लागे बा, तन तो लाग बा पैसा को, पैसा ले बाद में। जल्दी आ, फरसनी, भाग, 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 भाग। जल्दी आओ। देख, अब हमरे फिर गुस्सा लागे चालू कइ दे धीरे धीरे। अब जौनो कूल भए, पानी दाना तई देहे, त हमके जौनो लागा सुधरा, त फिर जौनो लपेचे चालू कइ दे, त हमरे गुस्सा लागत है। महसूस नहीं होता। महसूस का हो रे? का महसूस होए, पागल? सोझे त हइये ना है, सोझे के मनई त हइये ना है, भगवान। बिना त लात खाए न सुनबे नहीं करते। अब सुनबे, अब देखे कह दे, अब सुनबे त, अब जल्दी जा, जल्दी जा। पैसा ना है ना। पैसा नहीं ना। का बा पैसवा? हैं? पर्से में रखे, पर्से में। जो। हाँ, ना, पैसा कहाँ था? का भे? ओ, रहे ना। हैं? खाइए। हैं? खाइए ना? नहीं। अरे, तोहार जीभ जवन बा, भगवान जाने ना। हाँ, 2000 रुपया रखे, निकाल, निकाल, दोनों खाए, खतम कर देस, का कर देस? ना खाए। का बा पैसा? गुराऊ पतोहिए रही, कहेस कि हमार आदमी 50,000 काने मक देवाए सोने के, 1.5 लाख अगले हफ्ता में देवाइए। और का कह जाता है, हम कहे, "कैसे ऐसे परिवर्तन हो गया?" तो वो कहीं ना कि 2000 रुपये लागे, वो ओझा का नाम तो ओको हमरे बस में कह देइए, तब कुल हो जाए। वो गुड़ हम 2000 रुपये लिए रहे ना। माने तई जौन है, वो हमें अपने बस में करावे दे, ओझा के ले जाके 2000 रुपये दे दे। वो कह रही है। आय? गऊ तू काम से, गऊ तू काम से। अब जीजो से चक्कर चलाउते रहू है, अब ओझा चक्कर ना है तोरी। ना, मम्मी, बिना मारे तू कोनो सुनबे नहीं करबू। बिना मारे सुनबू ना तू। ए, तो हमार के ये बट मारे बिना मारे तो सुनबू ना, देश के भाई। बिना मारे ना सुनबू। ना, खड़ी हो, खड़ी हो, खड़ी हो, खड़ी हो, ना करबे, गलती ना करबे। अपने बस में करबे रे? नहीं। हैं? नहीं। अपने बस में करबे? नहीं। कैसे गए तै? ओ गए रे, बिलास से वो कुकुरिया, पता नहीं, नहीं, कैसे तोरे मन में आए कि तै हमें जौन अपने बस में करबे? हैं? करबे? नहीं। करबे अपने बस में? नहीं। नहीं, कैले? नहीं, मम्मी, मम्मी, भगवान कसम, भगवान, नहीं, मत मार। मम्मी, हाँ, ना करबे। झाड़ू से न मार के। हाँ। गुरु पतो का इसने? समझ गए मैटर, मैटर समझ गए। सरऊ सोचत हन जौन अपने एकरे मेहरारू से कट्टो कट्ठ हमेशा होत रहत है, ऐसन करी सारे जौन घर ही फरवाई देई, हैं? बुद्धि लगाएन अपने पतोही जौन पतोहिया ऐसे ऐसे करवाई दे, ओझा बाइत करवाओ जौन हवे, उन्हन के अंदर फूट डाल, वो अपने मन तोही तो मरबई करब, ओनहु के मारब। चला। हाँ। ओनहु के मारब, ओनहु के। चला। चला। उठा, उठा। उठा, उठ, उठ। हम का और सुट भाई। उठ। हम, उठ। चल। चल, चल, ये की। चल। चल, इधर आवा। चल। चल। दकियावत ना, चल, वहाँ बतावत है तै की। ए, गुरउआ! गुरउआ! कवन हो रे? भैया दी करे रही। अरे, अरे, अरे। हे, हे, ई का रे? हे, हे, ई का हे? अरे, सरऊ नहीं के मतलब जवन अरे, बस, बस। अरे, हे। हैं? इही नाते तै सारे कहत रहे जनो, तैके बर्बाद कर दे, देख लेब। हमसे ना लगी बात, हमरे मेहरारू ते जनो बिगाड़त है सारे। हैं, ओ भाई। अरे, तोहरे, तोहरे, हे, हे, हे। चाप के ना, तेरी। अरे, मम्मी। बोलबे? अरे, अरे, हे, वो सारे पहले बात का, पहले बात का। खड़ी रहो, खड़े हो शांति से, बोले जिन। बोले भी ना, चापब ढोला रही की। खड़ी रहो। बात का हो रे? काहे मारे तई? बताई दे। बात का बताओ? बताई? हाँ, काहे मारे हम्मै? बताई। कितना मारे हम्मै? हैं? फिर मारब। हाँ? फिर मारब। फिर मारब। मरबे? मरबे ते मार। तुम्हें जिंदा कहाँ डाला? तुम्हें सरऊ आज हम ना तहार बुढ़ाई एकदम खतम कर देब हम। खतम कर देब। काट सारे, औंठा फूटा। गटइये काट। दाब देबे कर, गटइये। ए, ए, गटइये दाब देब। पहले बात कर। अरे, चूड़िया टूट गया। ए, सारे। तो सरऊ देख। तोहे मारी नहीं बाज। अब गया तू। अरे। गया अब तू। गया तोहर जीव लेहे। लेहे। तोहरो जी दे दे। लेहे। ए, पुरोहिया। खतम कइ देब तोहे। खतम तोहे करब हम। माई नहीं जान से। का हो? हाँ? देश कमाई? किस समय पकड़े थे भैया? माने तहार भतार मेहर बसुआ बा, चाहत हउ हमहू मेहर बसुआ होइ जाई? हम काउ करे? हाँ? मेहर बसुआ बनाइबू? हम काउ करे? मेहर बसुआ बहुत खतरनाक आदमी है। अरे, कसम में मार दे। बहुत खतरनाक आदमी है। अरे, पहले बताइबा काहे मार दिया? मारत है कि नाते है? तेके लिया के हमें बस में कराब, दो हजार लगे, 2000 रुपया दे के आए हैं। हे भाई, ले पहले पूरा बात जान लोगे तब मारा के, तब मेहरारू खुद आ रही हमरे लगे। अच्छा। ए, पहले आके रोवत गावत रहन, "दीदी, ऐसे करवा दो, ऐसे करवा दो," तब हम और तू लिया चली गऊ, हैं? ए, तै सारे हमरे पतोही मारे ने, तै हमरे पतोही मारे, चली तोरे हथकड़ी लगे हथकवा, तोरे पर केस करब, तोरे हाथ में हथकड़ी लगे हथकड़ी, लगवाई हथकड़ी हम, तुरंत लगवाई। जो जवन करे खोई ना, हाँ। कल है जो। एक बात सुन ले, हथकड़ी हम जरूर लगवाई, लगवाई भी लागे लगवाई। अब हाँ, जात है हम। लागे जब बोला। जात है हम, काहे मते मारे बोले, काहे कोई मारे बोले, अब काहे मारे? तहू मार, फिर मार। अरे पर अगर मरबे, अगर हमार शैतान जाग गए ना, तो जान लेता। हाँ। हमरे अंदर शैतान जिन जगाओ। जवन करे खोई ने। अरे, अपना फंस गए, मरबे करो, लेकिन तहू लगवाई। जो कैले। लगवाई हम। इही लागे हम लगवाई। इही लागे। अपने मेहरारू के देखबो करब, साथे साथे तोहू के देख। हम जिन देखता मेहरारू अरे आइंदा अगर बिगाड़े के कोशिश करू, उन हमें बिगाड़े रहे, बिगाड़ देब तोहे हम। उन नहीं संभारा पहले। चला महारानी। और जब अपने घरे ही चला। अब देखा कैसे तोहे ठंडा करी थे। ऐसन ठंडवाइब ना, तहार दिमाग ठंडा हो जाए 6 महीना बदे। चला। चल। तो आज चला बताई। हाँ, तो चाप के मारा। अरे मोरे मैया।